का महाराज, पलागी। जय हो भैया, जय हो। ई कुल का करत है? अरे राजू, देखत ना, यह लकड़ी फारत है भैया। जा महाराज, गैस ना भराए पावत है, लकड़ी फारत है। ए भैया, जितनी निक रोटी एसी मिल जाए ना, उतनी निक गैसिये से ना मिले तोहरे। गैसिये के रोटिये खाबा, गैस बने, जानत है? तुहूँ बाटा महाराज, सब देखत है। चूल्हा के हथपोइये रोटी ने खाए के मिलत होए केहू के, हमरे घरे बनत भैया। अच्छा। और के, पक्की पक्की रोटी खाए मीठ लागे, सोखा ही खाए ले जाबे। जानत है तू, एका कम समझत का, हम गैस ना भराए सकी, दुई सिलेंडर बा, लेकिन ना भराई थी। हाँ। हाँ भैया, हम यही लकड़ी देखा, इतना फाड़ दिए ही, 15 दिन काम हो जाए। जवन रोटी एसी मिल जाए ना, उ गैसे से ना मिले भैया। अब मेहरारून कह दे, ऐसे बनो, हमरे घरे के मेहरारुओ बनवथिन। जाना? सही कहत है महाराज, लेकिन अब आजकल लकड़िए मिलत कहाँ बा? एक नाते घरे घरे में सबके गैस होइ गई बा। अब के लकड़ी फारत है, टेंगारा के चलउबे नहीं करत। अरे भैया, हम भाई चला ले टेंगारा। ए भैया, रुको, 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 रुको। ए भाई, थोर हमरो फारे क भाई। तोहरा फारे क, तोहरे, तू अपनो फार ले ना। भाई, इतनी ठंडी पड़त, खाली तापे के नाई ने। तोहरे जांगर नाई ने। राजू, देखत है हमार उमर समय कितना होइ गया। तापे बदे फारे कहत है, एका हम खाना बनवे बदे फारत है। राजू, नया लवंडा है, हमरो फार द, चार बोटा बा, जाना भैया, सिफारिश जिन करावा। अब तू अबे बुढ़वाई गया है। अरे राजू, हमरे तोहरे में कितना अंतर बात देखत है। हाँ। और का, मोर भैया फारे के बाद मोर फार दिया, हम जात ही। जाई? जा, चला आवत है, चला भाई। अबे तू तोहार नाय काम करत, हाथ गोड़ तोहरो फार देब। कहो महाराज। हाँ। काका तोहका मजदूर समझ लेहन। अब का करी, काका पिती यहन कह देबे नहु राजू तू पट्टी आपन दिया। घरे के चूल्हा भी देबा फारत है, सोचत हन का यह दिहाड़ी करे। अरे दे दे राजू, फार दे, ताप ले नहीं तो ठंडी ठंडी लाग गया, पट्टी दिया रहे नहीं होए। हाँ। ठंडी लाग गई। भैया, टेंगरवा मंगनी मांग रहा, तोहार आए? हमार है राजू। अच्छा, नाहीं सब टेंगारा सोचे पूछ ले आई कि नाहीं टेंगारा। अरे राजू, टेंगारा धरे है हम दुई ठे। चला ठीक, नाहीं हम जात रहे हेराई। जा राजू, डिस्टर्ब जिन करे। टेंगरवा लेत आया। अरे टेंगरवा लेत आए, तोहार फार दे भाई। जल्दी किया, जल्दी किया। गजब पटीदार तोहार बाटन। हाँ, जब इनके ना पाए रुख पे फार दे भाई, ताप ले पट्टी दिया रहन, ठंडी लिया। ई होए कि ठंडी लिया गए। चला ठीक बा महाराज, मेहनत करा, हमरे बस के त ना है भैया, हम तो गैस भराए देई थे। अरे गैस हमहू भराए के धरे है भाई, लेकिन ओपे बनवाई इतने आए। हाँ। चला ठीक बा, फारा तब। हाँ भाई, अब जानता है, ऐसी ठंडी न लागे, तनी देर मेहनत कर दे, हाथ गोड़ सही रहे भाई ये। तो मजे के फार तो देहे बाटा, चलता ना वीडियो बनाई लिहे जाए। चल तई बनाई भाई ये, वीडियो बनबे करे। रहा जितना तब तक लगाई है दो चार दिन। चला ठीक बा, चला बनाई ले तब आई फारी। कहो दोनों जने बनौबा, हमसे ना बनबे वीडियो। काहे ना बनवाए राजू, बिना तोहरे वीडियो न बने। अच्छा, वही बतिया सुने तब फिर लौट आए हम। अरे बिना तोहरे कौन वीडियो राजू? अच्छा ठीक बा, तब तोहरे मुख्य रोल रहा था। कहो महाराज। चला हम चलता ही। बहुत गजब पटीदार रहन तोहार। अरे देखत तहा भाई ये। हमेशा तोहरे पिछुआ ही लिया के रहत हन, अरे पट्टीदार हरदम कुल में पीछे रही हैं, साथे रही हैं एकदम। खाली मौका परे फाट लेई हैं बस। चला ठीक बा। ठीक बा।